सूरज भाई, का करी भियान, लियाई का? जैसे समझा भाई। अरे यार, तू लिया का बा भैया, बस हम बता देते भैया, हमका करे का है बस। चला ठीक है, कल 2 बजे तक रेडी रह, लिया का, ठीक है? तनी कहो पहले आ जा का, 9-10 बजे आ जा, 7 बजे। अरे कुछ कामो धाम है। यार सुरेंद्र भैया, तू हेरा लड़की बताई, चाहे जैसे भी हो, लंगड़ी, बहिरी, गूंगी, चाहे जैसे हो, तू सब हमार बियाह कराए दे बस। कहते जीजा। हाँ। समस्या बहुत भारी होइ गया है यार। अरे कितना भारी है? अरे यार, मजाक न करा कर, हमेशा जान ला। का भवा? अरे यार जीजा, तोहका बाबू जब से कह दे लड़किए देखे के यार, तू कतो लड़किए ना देख पावत है। अरे यार, अब देखत ही यार, अब जैसे कहे उस तरह ना मिल पावत, का करी? अरे यार, कैसे कह दिया, का ओकरे हीरा मोती जड़ा रहा है? कहे यहाँ तनी मोट टाँट हेरे, अब मोट टाँट हमका भैंसिन देखात है। अरे यार, तोहका हियाँ गोरू बछरू ना हेरे कहे यहाँ, लड़की हेरे कहे यहाँ। हाँ, तो तनी मोट ना मिलती है, जितनी मोट कहे यहाँ। हाँ यार, बताओ, बियाह के वजह से हमार सब पढ़ाई खराब हो जाती है, बीए कर बैठा ही, कोनो कामे के ना है। अरे तो यार, ओकरे आगे पढ़ाई करा, बियाहवा तय होए तो होबई करे। अरे यार, बिना बियाह के पढ़े में मजा ना आवत। का कहा? बिना बियाह के पढ़े में मजा ना आवत, और का कहे? तो दिमाग खराब है का? अब हमरे दिमाग के खराब रहे अब। बियाह कर लेबे, तू पढ़ाई करबे? तब? अरे यार, तू का जनी कहाँ तोका भेज दे है, यहाँ तोहरे बाबू हमरे खिया, हमरो दिमागवा चाटी लेबे। चाटी न लेबे तो का करे हम याने है, जब कहें अब हेरा लड़की तो का करे हम याने है। अरे हाँ, कहे ही अपने गौनम जौन पिचलिया बा, ओकोसी कहे ही, अगर उ हेरे ओरे त बताए। हाँ, 4 महीना होइ गया, तोहका सबका कोनो लड़की न मिली, बतावत है इतने दिन। अरे तो बहुत नीक पढ़ाई नहीं कैले है, आ बीए कैले है, आ सोता जग जीत ली नहीं। अब आजकल के जितना लड़कियां सब बीएड, बीटीसी करी वाली हैं, वो तोसी करी हैं बीए। का कोनो खराबी है हमरे अंदर का? खराबी है, पढ़ाई खराबी है। हाँ, बियाहवा होइ जाए, पढ़ लेब, जितना में पढ़िए उतना हम पढ़ लेब, हैं? चला ठीक है, कहे यही, अगर मिले तो फिर देखाइए, तो फिर होए जौन होए। हाँ, अब जल्दी कह दे, बता देता है हेर के। अच्छा, चुप मारे जाए, काम करा। जात है, हमेशा काम करउबे करत है। का हियाँ बैठ के खाए आया है का? कहो, हे, हे, हे। का बाटे तोहका? उ काते मुँह न लटकाए कहाँ जाता है, कहाँ? अरे यार, का बताई, हमार बियाह ना होत। बियाह ना होता तो मुँह लटकाए रहबे? तब? बहुत बेकार, अब काहे ना होता बियाह? अरे यार, हमरे बाबू, हमरे जीजा कहें लड़की देखे के यार। 4 महीने से आके ही रहत यार, कतो लड़किए ना देखे ना अबे तक। कोई दुनिया में इतनी लड़की यहाँ यार, देखात ना, देखे ना अभी। ना है यार, कतो मिलती ना है उनका, पता ना कैसे हेरत हैं यार। तुहिन जा देख ले ना। अरे यार, हमका देखे को तो हम देख लेइत अबे तक, कतो के बतौते ना इन्हें। ए भे, खिवा देखवा जाती है। अरे यार, इस तरह ना देखे कहत ही हम। तो? अरे यार, जना दुआरे अगुआ हमें देखा यार कि हमहू जाई देखे फिर। अच्छा, अगुआ वाला। हाँ यार, का बताई अब। तो भाई, अब हमन का कह सकी थे यार? तहार सबके सही अब है, धोआ धोआन कपड़ा पावत है बढ़िया। गंदा होइ गया है यार, धोवे ना, हम खुदे धोई थे। कहो, तू हमरी खान बे है का? नाही, तोरी खान ना यही। तब? मेहरारुआ धोआवत है। अच्छा, का मतलब बियाह करे के बाद मेहरारू कपड़ो धोवे के होया? हाँ, इबे जिन करा। नाहीं भाई, हम तो करबे, तू रहे दे, हमका बहकावे काहे? सही सही कहा थी, फायदे में रहबे। तू रहे दे, चला जा हियाँ से, आ जाइए दिमाग खराब जाब करे। तो है ये। अपनो कई ले बाटन बियाह। और पिचाली भैया, का हाल है? तू यार पिचाली जिन कहा ओकरा यार, तोहार कामो करता ही तबो। का भा, कतौ लहिए का? हाँ, जान लल्ला ही है। जान ली? और का? अरे तो फिर कैसे है, ठीक ठाक ही है? ठीक है, एकदम नंबर एक। हाँ। हाँ। एक नंबर के है? पक्का घरे में रहत एकदम। और? और ओके घर है यहाँ से 2000 किलोमीटर दूर। का हो, 2000 किलोमीटर दूर यार, गा कैसे रहा देखे? अरे यार, जानता है, गा ना रहे। का? मोबाइलिया में देखे। तनिक फोटोइया दिखा दे हमहू का। हमार फोटोइया दिखाई नहीं, ज्यादा गचगचाबू तो। बियाह हमार होता, तोहार ना आया, हमका दिखाई दे फोटो। तोर बाबू देखे के का कहे यहाँ? तोहका कहे यहाँ? हाँ, तो काहे बोलता पीछे में? अच्छा, देख ले तुहिन। दिखाओ तो। यूट्यूब पे डाला नाम। अरे, इतना बायोडाटा ना बतावा यार, फोटो हो दिखाओ, नहीं रहाई दे, इतना दूरी बियाहवा ना करब हम। यार जीजा, तू खरमंडल करत रहत है, मनते ना जो नाटे। अरे यार, 2000 किलोमीटर के जाए बारात लेके? हम चला जाब, तू रह जा। हमार करावा बस। तो हुलिया बताओ कैसे है यार? या देखा या, ये देखा या। हाँ, देखन। अरे यार, बताओ ओकर ढंग से, ओकर का का है सिस्टम? ई यूट्यूब पे जान ला एकदम फेमस किया। अच्छा। हाँ। बस ये इतना है? वही बिना तो हम फोटो ये निकाल ली ना, पूरी जानकारी अभी हमसे फोन लगा के पता करे पड़े, नंबर रिक्वेस्ट मांगे पड़े। का करी हो, बतावा? का करबे का, बियाह हमार सेट कइ दे बस, हम ना जानी कुछु। लेकिन ना लइके चली जाए, फिर तोरे खेरा है ना पाएंगे। अब फिर ना ठीक है। काहे तो उतना दूर थोड़ी यहाँ आए के रहे, वो तो वहाँ फेमस किया, अपन इनका लग गए, वहीं अपन काम ना, बियाह ना ठीक है। काहे हम करबे बस यार, तू जो नाटन है ठीक है ना, जई ना आवत ना ठीक है, ना ठीक है, पता ना का हो। ज्यादा नंगाऊ ना, ना भाई लागम मारई ना। ये कह जो नाटे बिगड़िन लेते हमका। यहाँ नंगाए बैठा। अरे इतना उतावला बा यार बियाह है का? का करबे यार, लौंडा है, जनते है। बहुत बेचारा बहुत का परेशान। सूरज भैया, का करता है इनके साथ यार तू? अरे का करता ही का यार, बैठा ही यार, शादी ओदी है दिखावत हाँ, मतलब लड़की बतावत हाँ। ए का शादी देखेंगे यार, इनके मेहरारू खुदे भाग गए हैं। ये सोचन खुदे संभाल लेते ना पे मेहरारू। भाग ना गया, ठीक है, कम बोला। का कम बोली? उ लड़त रहे हमसे एक दिन, दो तीन ही चीज कंटाप दिन तो गए होगा, हम खदेरे, भाग ना गए भाई, हमको कहता। चाहे घर में अपना ही मारा जात रहा होगा। तू देखे होत रहा का? अरे मान लिया, वो वीडियो बना के हमका दिखाए रही सो तो। ऐसा कुछ ना, मारे 2-3 घंटा हमके निकल यहाँ से। लेकिन यार जानता है, सरवा बिना हमरे यार लड़कियाँ बतावत जाके हो, तनी ठीक ठाक रहा है, मोट टाट रहा है। ठीक है, का हमरे ऊपर छोड़ दे, हम दिखाउब तोका लड़की, बढ़िया लड़की दिखाउब। उम्र चाहे 50-60 पार रहे तो हो। तू बतावा, सरवा के छोड़ दी तोरे ऊपर? नाने सरवा के ना, ओके बियाहवा हमरे ऊपर छोड़ दे यार, ओके बियाहवा हम कराए देबे। ए, अपन तहरीर नहीं पावता, ये करा दी। तू तो यार शांत रहा, ठीक है? अरे शांत रहा यार, तू दू जने यार इतना लड़बई करबे हो यार। तो यार जब हमका बुलाया था, तो इनका का करे बुला ले आएंगे? अरे यार बुलाए ना इनका रहे ना तोहका, दोनों जने चला आत का करी भैया दी। ना ठीक है। अरे यार हमहू कहे गाँव देश का आदमी है, चली देख यही। हाँ, बीमार है, देखे आया ना। बीमार नाही, लड़किया कुंवारा बैठा है, ठीक बात ना बाटे। ना, सही कहत है यार, तनी कतौ यार सेट करावत जा, जानता है। ना, इन्हें पहले दिखा दे कतौ। अरे हम तो दिखाई देब यार। हाँ, दिखा दे ना। काहे यार, तुसे मुँह तोड़ी करे लागत है। अरे गाली गलौज करत यार, अच्छा लागे। नहीं, गलौज में हमसे तगड़ा हमार होते यार। शांत से बैठा रहा, बढ़िया नीक सूक लड़की हेरा, सरवा क बियाहवा करे के है। ठीक है, मिल जाए। सूरज भैया, एक लड़की हमरे जानकारी में बा, कहत बात चलाई। अरे यार, चलाओ यार। कहाँ बा भैया लड़किया? अरे, यहीं यहाँ पे। हियाँ धरी नाई बा, जौन दौड़ के चला आया। अरे यार, हम तो ऐसे कहे, हम कहे तुरंत चलता सबके देखा है। केस यार, इतना उतावला है तू बियाह खातिर यार? अरे यार, तू सब धोवा धोवन कपड़ा पावत है, बनी बनाई रोटी पावत है, खाए लेते, हमका सब करे के होत है। का करता है, सारा कपड़ा तोरे दीदी धोवत यहाँ पे कला बतावत है। एके मतलब तू ही हमार बियाह ना होए देता। हाँ, तोरे बाबू जैसे कहे यहाँ मोट टाँट वैसे मिले तो होए। तू यार बाबू की बात लग चलता है, बाबू के बियाह ना करे का है, हमका करे का है? हाँ, तो कहे तो तोरे बाबू वहाँ लड़कियाँ हे रही क्या? यार सुरेंद्र भैया, तू हेरा लड़की बताई, चाहे जैसे भी हो, लंगड़ी, बहिरी, गूंगी, चाहे जैसे हो, तू सब हमार बियाह कराए दे बस। जानता सूरज भाई, ऐसी बात यह तो एक लड़की है, कहत बात चलाई। ए, नहीं, लेकिन बस दिक्कत यह है, थोड़ा लंगड़ा के चलत है यार। ए, नहीं, पूछ ले, करत चले कराए। हाँ, हाँ, हमका चले, तू बियाह कराओ बस हम। दिक्कत जिन लग बिहान लिए गई। जैसे समझा भाई। अरे यार, तू लिया का बा भैया, बस हम बता देते, बियाह हमका करे का है बस। चला ठीक है, कल 2 बजे तक रेडी रह लिया का, ठीक है? तनिक और पहले आ जा का, 9-10 बजे आ जा, 7 बजे। अरे तो कुछ कामो धाम है तो का सब रैन फाटिन पड़ब। 4 बजवा हुआ, सोए के उठे, 1 मिनट रहा, तबे लिया खिला, आँख में उन्हें की जरूर लाग रहा है। हाँ, हम उठ जाब, कल 2:30 बजे उठ जाब। काम करब, निकल ले जा। हम चला ठीक है सूरज भैया, कल आई फिर लिया, ठीक है, इनका रेडी रखे रहे। निकल ले, बहुत सही काम करता। टाइमिया हमको बताए रहे, मिठाइया खाए, हमको चलाओ पनिया पिए। अरे जाते हैं यार, दिमाग खराब करे यार, मिठाई, मिठाई। ऐसे बाटन गाँव बसा ना, लुटेरा पहले आई गन, बियाह सेट भवा ना, आई गन मिठाई खा। आ तू जाए काम करा, ज्यादा बकताई हमसे ना करा। जात तो है ये, का गरमाता तो उसी देख नहीं जाता है ना। लंगड़ी लूल से हुआं जाता हाँ शादी करे। बस ये करे के रह गया हमका। भैंसे पानी पियाई, गोबर हटाई, कोयर डाली, ला पी ला चुपचाप। जानता ही तू ऐसन बाटू जो नाता है। बैठा, का बताई, हमार दुख के देखा ना जाता। जीजा, यहाँ बाबू कह देन जो नाते जीजा का, अपनो हेरे होते न अबे तक बियाह होई हो। तू का लखतिया, चुपचाप पानी पिए, बाल्टीन हटा ले, मूड खराब बा, बता देत ही। हाँ, जिन पिया भाई, लाइक चलो जा, दिमाग खराब है। मिटकावत या जौन ना लग जात है, जिन पिए रहा दे।